चपक के, चपक के, चपक के भट्ठा नियन धुआं निकाला, छल्ला मार, छल्ला, छल्ला। बुझ गए यार, दूसर लगा। बिहारी लाल। हाँ मालिक। ल्या हई पकड़ा पैसा। हाँ। और 5 दिन के हिसाब जोड़ के बतावा। 5 दिन के? हाँ। रुका। 1.5 लाख होता है मालिक। 1.5 लाख में मिला कितना? 1.5 लाख में 30,000 मिला है, 1,20,000 उधार है। उधार देत का है यार तू? तू ही तो कहा था उधार दे का। हम जौन कहब तौन करबे? हाँ। तू जौन कहबे हम ओका करबे। हम कहा कुआं में कूद जा, कूदबे? हम कूद जा। हम कहा ऑर्केस्ट्रा में नचबे, नचबे? हाँ, हाँ, नाचब। हम कहा कुकुर मार के खाबे, त खाबे? अरे यार मालिक, काहे एक दिमागवा वो पगलवाए देत रहा यार। तू तनख्वाह दे मालिक, तू जौन कहबे हम तौन करबे। चाहे जितना खास हमार दोस्त होए, आदमी होए, हाँ। जब तक हम फोन ना करी, हाँ। करे के बादो न देहा, चाहे लटकुआ आवे, चाहे डमरुआ आवे। और मालिक तू कहबे तब हम ना देबे अब। ठीक, ठीक। हाँ, एक चूर एक पैसा हम ना देबे हम उधार। बस तू जा मालिक, आवे वाली दाढ़ी कसम, अब चाहे तू ही कहब्या केहू को उधार दे का, नहीं तू हाथ के डंडा से कपार तोहार फोड़ दे। हमका ना है, हमका ना यार, कुछ तो लगिया रखता तो हम मालिक है। चला ठीक है, जा मालिक तू, तुका ना मारब। लेकिन और कोनो आएगा तो मार के कोई खोपड़ी फोड़ देबी तीन हाथ के डंडा से। हेलो। भैया। हाँ भैया, यार, भैया, गांजा कहाँ है यार? भैया, गांजा तो मिल जाए, लेकिन पिछली उधारी की वजह से यार धंधा डाउन चलता, पैसवा एडवांस में भेजा देता। हाँ भैया, हो ही जाए यार, वो मगरुआ का भेजी पैसवा लेके। हाँ। चला भेज दे। हाँ, भेजवा दे। एडवांस में पैसवा भेज दे, मिल जाई। हाँ, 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 भेजवा दिए, भेजवा दिए। चलो ठीक। ठीक। और मित्र? बढ़िया भैया। घरा में यार तई पूजा रहन, सब जने यार तई घर पर नेवता चला आया। चला ठीक है। चार पुड़िया गांजा चाहिए। गंजवा तो मिल जाई, चला जा हुआँ, आवे यहाँ बिहारी लाला है। हाँ। फोन करवा दे। चला ठीक है। ठीक, ठीक। का हो, तू ही है बिहारी? हाँ, हाँ। एक पुड़िया गांजा चाहिए। 500 के है पुड़िया। अरे पैसा बहुत है, पैसा के टेंशन ना ले, लावल। रुका, ए न रुका, आवत है। पटना जइबू, बलिया जइबू, की जइबू खैरुल्ला में, काहे जलेबी का तरसू पकड़ का बड़ा मजा रसगुल्ला में, काहे जलेबी का तरसू पकड़ का बड़ा मजा रसगुल्ला में। वो कहाँ जाता है? 500 रुपये निकाला। अरे तोहरे मालिक से बात हुई, उनके रिश्तेदार है। हम मालिक वालिक के नहीं जान, पैसा निकाला पहले। अरे यार तोहरे मालिक हम लंगोटिया यार रही। अरे यार लंगोटिया यार, मालिक तो कहे हैं यार, केहू पैसा वैसा लाओ, पैसा लाओ, हम कुछ नहीं जानते यार। तोहरे मालिक से हम बात करा देते। हाँ बात करावा, तू बातें करावा। ले बात करा। हाँ मालिक। अरे दे दे यार, वो हमार लंगोटिया यार आटे। रख फोन, रख, धर फोन। फोन साले, कुत्ता साले। रख फोन। पैसा लावा, मालिक वालिक हम नहीं जाने। अरे तोहरे मालिक से बात तो कराई नहीं यार। अरे यार हम नहीं जाने मालिक वालिक का, पैसा लावा, पैसा। अरे अपने मालिक से इतना बतलात है यार तू। अरे भाई सामने रहे ना, नहीं लथेर लथेर मारी तुमका। यार पैसा इतना ही ना। पुड़िया जेब में डाल, गांजा पुड़िया जेब में डाल जा। चपक के, चपक के भट्ठा नियन धुआं निकाला, छल्ला मार, छल्ला, छल्ला। भूल गए यार, दूसरा लगा। काहे जलत नहीं आयो घसीटे? का यार, तू गांदा भले यहाँ, तनी के गांदा भले यहाँ, हम बतावत हा, कहे जलत नहीं यहाँ यार, तनी के गांदा लहा तो हमका बोलावा ना तला यार। अरे बीड़ी से मजा गांजा में आवत है यार। नया वाला बात है, हम बीड़ी न पीबे यार। नहीं, बीड़ी से मजा गांजा में आवत है यार। चाह भाई हम लेके आई थी, गन्ना बेचे हैं, गन्ना। चला ठीक है, गन्ना बेचे आओ, ढेर के गांजा लहा तबे बोलाया। ठीक है, कम से कम एक पसर भी गांजा लहा है। जाते भाई लेके आवत है। ठीक है, लेके आवा, बुलाया तब है। सारे एक्को अगर मिल गए तो ही बगिया में बांध के ना मारे पेड़े में तो बतइहैं। सारे झगड़ुआ के 300 है और के लतेरवा के 1500 है। सारे दे के एक्को नाम नहीं लेते, मिल जाए तो बताई थी। पहले दिन आइस 50 पुड़िया, दूसरे दिन आइस 20 पुड़िया, 70 पुड़िया होइ गए, तीसरे दिन आइस 100 पुड़िया, 170 पुड़िया होइ गए, और जेमा से कि 20 पुड़िया बिक गए, 150 पुड़िया बची है। और हो बिहारी लाल? और हो लतेरे? ठीक है। तुमका पिछले हिसाब किताब के कुछ अता पता है? वही 16-17 रुपया। 16-17 रुपया? हाँ, पहले जा। 1700 है। पहले सब कुछ बंद करा, जा पहले माल लेके आओ, माल। और रसियन की देसी? देसी माल। देसी माल? कौन मलवा? नमोद बतौबे कुछ, हमरे ला देसी माल नहीं मिलता। अरे वही बूटी। कौन बूटी? सजीवन बूटी? हाँ, सजीवन बूटी यार। अरे नाम बतावा यार। अरे सजीवन बूटी जा लेके आवा यार। नाम बतावा, नाम। सजीवन बूटी उटी हुआँ कैलाश पर्वत में मिली। ई सब मिलत है गांजा। गांजा चाहिए तो ऐसे बोला ना। माल तो मिली लतेरे, लेकिन पहले पिछला हिसाब करा। अबहीं होई हिसाब यार, पहले माल लावा, माल। नहीं, पहले पिछला हिसाब करा, तबे माल मिली। माल दा तो गन्ना बेच के आई, अबहीं तुका हिसाब करत है। अच्छा, चला, पिछले आगू बाटे चला आवत है। कितना पुड़िया चाही? जो तोरे पास जितना हो दे दे यार। मेरे पास तो ढेर है यार, 300-400 पुड़िया। लावा सब दे दे यार। ला पकड़ा। अब कितना भाई हिसाब तहार? जितना भाव हो दे दे सब। गन्ना बेच के आई, ले हिसाब तू यार। लावा सब दे दे, सब हो जाई वो आगे पीछे हिसाब। ले ले। जाते ही जाए घरे अब। लतेरे, तू अगर गांजा सूंघ के बता सकत है तो हम नोट सूंघ के बता सकी थी कितनी है। सोचत रहे यार, यही में से कुछ झटक देत और मालिक हमार ना जान पावत, लेत ये ठे बुलेट और मेहरारू बैठा के देत घुमावे। घुमाइत मेहरारू का, मेहरारू हमार खुश होइ जात है। का हो, तू हमरे लंगोटिया यार के मारे का है? कहाँ है मालिक? नमस्ते, नमस्ते। कहाँ है? नमस्ते। अरे यार, तू मारे के का? केका मारे मालिक? हमार दोस्त का रहा ना लंगोटिया यार हमार। कहाँ मारे मालिक? जौने तू भाई मारे, वो हमार लंगोटिया यार, हमार दोस्त रहन है। अरे यार मालिक, ई धंधा उंधा में तू ही तो कहे रहे ना यार कि जो है हमार कोनो खास मनई रहा तब होना ओकर देहा। अरे यार, वो हमार एकदम वो प्यारा मित्र रहन, तो का मारे कैसे? अरे मालिक, ला तू अपन हिसाब ला यार, आज के बाद हम काम वाम तोहार ना करब, ई पकड़ा अपन हिसाब, ला का पकड़ा। ला पकड़ा, ई हमारी आज 3 दिन की तनख्वाह। अरे जा, जब मैं अपने दिल से जाने वाले की फिक्र नहीं की तो धंधे में जाने वाले की क्या करूंगा? ठीक है, जा देख ला। जा, दूसरा मुंशी ढूंढ लूंगा। दोस्तों नमस्कार, कैसे हैं आप लोग? आशा करता हूँ ठीक होंगे। बोलो। अरे वो ललकई बटनिया दाब दे भैया, दाब दाब। भाई आप लोग सब्सक्राइब तो कर दिए होंगे, लेकिन बेल आइकन को दबाना भूल गए हो तो बेल आइकन को जरूर दबा दें। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए टाटा।